ओकरा घर के। ई बेटी खातिर दुनिया में हाय कैसन माया, कि बेटी खातिर दुनिया में हाय कैसन माया। देखत ह भैया बहिनी हरो, हमरे ऊपर जतरी मुसीबत है, हमही जानत ही। हमार मुसीबत तो तुहू सबही न समझत होबा ना, हमार मुसीबत केहू ना समझत। काव करी, बूढ़ा हमार एतनी राई फैला के दुआरे गए हैं हमरे बनवारी जी की ताई दुलहिन देखे। कहीं तोहरे लड़का बच्चा नाई होत है, जाते हम अपने बेटवा का दूसर बियाह करबे। हमरे पतोहिया नीक नीक आए, हम कम टहल करी थी, उ आए तो गिर गिर परे बहिनी। हमरे गेदा गेदहरा नाई होत बाटे, अब का करी, कहाँ से लाई लड़का बच्चा? बहुत मजबूर यही एक चीज से। तबीयत हमारे ऐसे नाई ठीक ही है, बुखार है, ऊपर से खांसी एक अलग से आवती है, तबीयत नाई ठीक ही है, पीटे के मन नाई कहत बा, मुला का करी, अब्बै ना पिटबै, सब अइहैं संझा के, तो हमरे जीव का गरहन लगा दिहैं, गरहन कुल घरे मिलके। अरे ए बहिनी बनवारी के माई, ओ बनवारी के माई। का बा अम्मा? हमरे बूढ़ा तो हइये नाई बाटी। अरे दुलहिन, नहीं तोरे बूढ़ा से मतलब रहा, हाँ, आए ने दौरी। कहाँ गए बाटी? का बताई ए बुढ़िया से कि हमार बूढ़ा गए बाटी अपने बेटवा के ताईं दूसर मेहरारू देखे। अब बताई देबे, तो इहे कहे हमार बुढ़िया गौना भरे में आग लगाए दिही। ए बहिनी, बोलतू काहे नाई हो? कुछ सोचत विचारत यह का? तहार बूढ़ा कहूँ रिश्तेदारी चली गए हैं? कहाँ गए बाटी? राई वाई तो फैलाई बाटे। रइया फैला के थोड़ा रिश्तेदारी जइहैं तहार बूढ़ा। अब पूछती नहीं है तब बताइन दी काहे का, काहे का रहे। हाँ, नाही तो जवन हुए तवन देखा चाही बा। जैसे 10 डंडा वैसे एक डंडा और सही। मुला बताए जरूर दिया बुढ़िया से आज। ए अम्मा, जनतू ना हमरे बूढ़ा कहाँ गए बाटी? गए बाटी अपने बेटवा की ताईं लड़की देखे। का कहत या बहिनी? तोरे बूढ़ा के एक्का और बेटा ना यहाँ छोट देवर और बा का, ओकरी ताईं गए बाटी? तोर बूढ़ा देखे लौंडी बा जौन। अरे नाही अम्मा, ओनही जवन है हमरे आदमी, ओनही की ताईं, अपने बेटौने की ताईं, जो के साथ हमार बियाहवा भवा है, ओनही के सथवा गए बाटी देखे, ओनही की ताईं। ई का कहत यह बहिनी दुलहिन? अरे तोहरे रहते हुए तोहार बूढ़ा तोहरे मनसेधू का दूसर बियाह करत हैं, ई कवन बात आटे? का करी अम्मा, अवर का कही, जवन हमरे ऊपर परी बा उहे कहत ही। अब का करी अम्मा, हमरे गेद गेदहरा होतइ नाही बाटे, वही के ताईं हमार बूढ़ा कहिया बझिनिया आए, बझिनिया आई। आज वही हमार बनवारी जी गा बाटे, अपनी ताईं दूसर मेहरारू देखे। वही साथे शादी करिहे, कहिन ओकरे बियाह करब तो ओकरे लड़िका होइहैं। तोहरे नाय होत है, तुका ना राख, बियाह के बाद तुका खदियर दियब मार के घर से। जायु जहाँ मन के भीख कौरा मांग के खायु, नहीं परे नैहरे चली जायु। कवन बात या दुलहिन, माना तोरे गेद गेदहरा नाय होत है, त ऐसे तोरे रहते हुए बनवारी जी दूसर बियाह कइ लिहे? तू रोकतू नाय वनका? अरे तब अम्मा जनती नहीं है, जेकै हूरा वही के चारो कूरा। हमार काऊ बा एह घर में जौन हमार सुनी जाए। एक टेम खाना पाई जाई, खाई ली, उहे बहुत है। तो काऊ बोली उनका, बोले के का उनका लख दी तब हमका थप्पड़े थप्पड़ मारत, चप्पले चप्पल मारत, तो बोलब का उनसे हम? बतावा अम्मा, तू ही बतावा, हम काऊ रोकी, काऊ न रोकी। हमहू सोचित है जाए, जाए न, उनके खुशी रहे, उहे बहुत है हमरी ताई। हमें कुछु नाई चाही, जाए अपन बियाह उआह कइ लिए दूसर। जौने दिन लाए लइहे, वही दिन हम उनका घर दुआर छोड़ के चली जाबे, जानती है अम्मा। ए दुलहिन, हम मानत ही तोहरे गेद गेदहरा नाय होत है बच्ची, त तोहरे बूढ़ा तहार दवाई ववाई नाय कराई कि लड़िका बच्चा हुए? काहे के बेटौना का अपने दूसर बियाहवा करतिया है? अरे अम्मा, एक दाएं दुई दाएं कराए दिही, पैसा लागत है, जानतू ना। अब आजकल के जमाना में बिना पैसा के कहूँ ये डब्बा 10 रुपया के दवाई लिया जाओ, तब जो ना एक खुराक दिया थे। एक दाएं ले ये दोबारा जाइन का ना कहा तो का हुए, पूरा दवाई ना कराई है। यहाँ डॉक्टर के बताए रही, कहिस 1 साल के कोर्स है, 1 साल तुहें दवाई करावे के पड़े, तो इनके लड़का बच्चा हुए लगिहैं। मुला नाही, दवाई करावे के चलते हमका ना रखिहैं चले, लेकिन दवाई ना करइहैं हमार। जानती है अम्मा, आज से नाही, यही के ताई हमार बूढ़ा कहीं जब इनके गेदे गेदहरा नाय हुआ तो जैसे हम बेटवा कराए रहे ने, वैसे इनका छोड़ी दियबे, छोड़वाई दियबे, रहा दिया, चला तहार हम जेके साथे कहत रहे वही के साथे कराई दियबे बियाहवा। ये दुलहिन, लेकिन तुहका हम एतना बताइत है कि हार ना मानियो बच्ची, जानती है? जेतना तक लड़ पायू ओतना लड़ियो अपने बूढ़ा से, अपने मनसेधू से, यस घर छोड़ के ना जायू। नहीं तो घर मा ना होबू, ना घाटे मा होबू, कहाँ के जाबू? नैहरे मा तोहरे केहू नाई ना, एक ठी बाप बेचारा बुढ़वा बा, केकरे साथे रहबू? तोहार बाप जौन है कमाबो ना करते, कहाँ रहबू, के कमाई खाबू? बतावा नैहरे मा। वही तो अम्मा हमका सबही उललाए बाटे, जानत हैं। नैहरवो से ना केहू बाटे पुछैया। मारब गरियाब, कहूँ भाग जाए अपन, जाए भीख कौरा मांग के खाए। का करे का राखी, आज नैहरा वाले जो हमरे मजबूत होते, डंडा के डरैया होते तो तना डर ना रहते, कुछ तरह त रहते कुल घरे। तबे तो हमका धाय उठाए पानी पे रहा थे। हाय बच्ची, चला फिर, जो तोहरे गेद गेदहरा नाय हुआ तहाँ तोहार दवाई नाय करावत तहाँ तोहार मनसेधू, तोहार बूढ़ा बुढ़ऊ, गेदा गेदहरा वाली बात यह है तो। ताया घर मा तोहार रहकू तो नाय ना निकारत है मार गरियाई के। आय अम्मा, मेन कारण उहै आय कि हमरे लड़का बच्चा नाय होत है, यही ताई हमका मारत है, घर से निकारत है दो माई पूत। ठीक है बच्ची, हमरे साथे चला, एक ठौर मंदिर बा, बड़ी दूर बा, लेकिन चले के परे तुहैं। अम्मा, हम चले के नाय तैयार रही, जब चले के होए हमका बतायू। जानती है बच्ची, सब कहत है हुआँ जवन मन्नत मांगा, ओका पूर करत ही। जौन है बहुत शक्तियार देवी हैं, चला हुआँ जौन है चुनरी लै लुहू, और मानता मान के वहीं बांध दिहू। जे तोहार मनोकामना पूर होइ जाए, तो वही लागे जायू चुनरी खोले आए। और चला हमरे साथे, वही मंदिर में वही मन्नत मांग के आवा, का पता भगवान के दुआ से तोरे एकाठी गेद गेदहरा होइन जाए, और रहकुतिये होइ जाए। तोहार मनसेधुआ माने जाने लगे, भाई कौन हुआँ बियाह होइ गया बा, भाई देखिन देखत के ही बाटे, नाही करवाए दिहू। कहि दू जब गेदन गेदहरा के ताई हमका निकारत है, तब तो हमरे गेदहरवो बाय, अब का करे के ना रखबो। ठीक बा अम्मा, जब तो ऐसन बात यह है तो हम तोरे साथे चलबे, हमका लइके चलू, लेकिन जौने दिन चली ना कि वही दिन हमार बूढ़ा घरे ना रहे, नहीं तो हमार बूढ़ा हमार मनसेधू जान जाए तो हमका बहुत मरिहैं। चुप्पे से चला कि दिने भर में 1-2 घंटा में लौट ही आई, जानती है अम्मा। हे अम्मा, काव बताई, हमरे लगे पैसा कौड़ी एक्कौ नाई बाटे, हम काव लइके चलबे करब तोरे सथवा चलब तो। बच्ची, पैसा के चिंता न करा, जानती है दुलहिन, 200-400 रुपया नाही सही, चला हम तोहके पैसा देबे, हम खर्चा कइ देबे और तुहार भगवान मुराद पूरी कइ दइहें। जब तोहरे लगे होए तो हमका लौटार दू, ना होए तो कौनो बात ही ना, हम तोसे मांगे ना अउबे। ठीक है अम्मा, चलबे हम। जानती है, जो कहत है तो हम चलबे, जौन दिन हमार बूढ़ा न रहिए, वही दिन अउबे तोहरे लगे आए, तो वही दिन चला जाए। बच्ची, यस दिन अंजाद के चलू, सूखे सोमवार रहे, नहीं तो जवन है आने दिन चला, सूखे सोमवार चला जात है वही जगह पे। कैसे माई पतोहिया नीक लागत है कि नाय? ते बझिनिया से ठीक ही नहीं है, और का चाही? ए अम्मा, हमार बुढ़वा हाई गई, यस कुछ करा ना, जा तू चली जाए अपने घरे, नहीं तब अब हमार बूढ़ा तोहरे सामने कुछ न बोलिए, लेकिन तू चली जाबू तो हमार बहुत गत करिहैं। और रइयो ना पीटे, आज देखा काव करत ही। कहि के गई कि पूरी राई पीट डाई, जितना ही ऐसा हुआ फैलाई बाटी। काव करी, हमार तबीयत ना ठीक है, महिल पौड़ी रहे ने। अबहीं जो तू आयु तो उहे उठ के आए, हम कहे लावा चली मजे मजे पीटी एकाध कहूँ ना, नहीं तो बूढ़ा अइहैं तब गरियउबो करिहैं हमका। हाँ बहिनी, तोहार बूढ़ा आई तो गई, लिया चला भले आई गई। अगर पूछबो करिहैं ना तो कहि देब काम से आई रहन तोरे लगा, तू ना आई रहे, तोरे पतोहिया के लगा बैठ गए, पूछे लागेन। का जनिहैं का दू जनी बतलात रही, जानती है दुलहिन परेशान ना हुआ तू। आही रे मोरी मैया, ई पुरबाही भतार काटी का जनी का करे हमरे घरा आई बाटे। तो ये माई कबो ना आवती, आज हम नाही रहेन तो हमरे दुआरे हमरे पतोहू से आके बतलाती हैं। कहूँ चली जाई रिश्तेदारी तब हम रह जाए, अब बयन के बताई थी हम। अच्छा हे बनवारी के माई, जवन करती है अपन का करा, केहू लड़ाई झगड़ा ना करे के बा। के जान काहे तो दूसरे ना आई रही हुई तो ना बतलान हुई कुछ हुआ तो मार पहले से फिर उठ जाती है। हर मेहरारू के जात जवन हुआ था ऐसे हुआ था, चुपाई मार के जाला पहले घर का तो बताई वही लगी। अरे बनवारी के माई, कहाँ गए रहू बहिनी? तोरे लगे आयन कब से बैठी आई। पता ही नाही बहिनी, तार पतोहिया राई पीटत है। तोहार पता ही नाही बाटे, कहाँ गए रहू वही नहीं के? आयन काम से, तू घर ही नाही। अरे का बताई पुरबहा बहिनी, चली गए रिश्तेदारी, यही से नाही रहेन घर हम। कहाँ के साई बाटू बहिनी, कौन काम रहा का? कौन काम रहा? ए बहिनी, काम इहे रहना, ओनही जौन ठाकुर हैं अपने वहरिया गौना के, ओनही के 12 बीघा गोहूँ काटे के बा। अगर लौनी काटत हुआ तू, तो चल तू सबही मिलके काट लीन जात, बड़ा जोर गोहूँ बाटे। यही ताईं आएन, हम कहेन जाई देखी बनवारी के माई काटत ही लौनिया 2, 4, 6 बीघा। पूछी आई काटावत हुआ तो चले काट लीन जा सबही। तो तोहरे घरे आएन बहिनी, तोहे पता ही नाही। का बताई बहिनी, मन त ना कहत रहा काटे वाटे के, लेकिन जब कहती नहीं यहाँ, त चला ठीक है, काट लिया बाबू, नहीं पाई जाब 2, 4, 6 बोरा लौनी वौनी। त चला ठीक बा बहिनी, बात का पक्का है। अब यही ताईं आई रहन, जात ही चली जाब। हम कहेन लाओ थोड़ी देर बैठी, का पता आइन जा। तो वही से बैठन तोरे पतोहिया के लगा, और कोनो बात वात ना रही बहिनी। नहीं तो कहो कि कुछ हमरे पतोहिया के सिखावत उखावत रही ही। ऐसे ना केहू दुआरे मारे जल्दी से आई जाइत हन, जानती है। आई अपने घरे। हाँ बहिनी, फिर पुरबा हो, ठीक है, रहिया वहिया पीट ली, तो वही लागे, फिर लगा लगाई काटे का।